शिवराम हरे देखात ना आया है हमें। अरे, अरे, ये के है? अरे, अरे, महाराज, प्रणाम। भाई, कहा थे चला निरीक्षण गाँव के आई। चला, प्रधान बन गया है भैया, जानता है, कॉलोनियो लोनियो पास हो गया है, 30 ठी लैट्रिन आ गया है, 40 कॉलोनी। बहुत उन्नति जाता है यार। वही पहले बतावा, पहले लैट्रिन वाला देखबे कि जौन है कॉलोनी वाला? ऐसा है, कॉलोनी वाला देखा, ओमे माल ज्यादा है। अच्छा। हाँ, पैसो बहुत खर्च होबा, कुछ वसूल होए। तो लैट्रिनियो तो मंगाए रहे, हाँ? ओकर बाद में देख लेब, ओमे छोटा पैसा मिले, पहले चला बड़का वाला देखी जाए। चला फिर कौने पुरवा चली जाए, भिखारी पुरवा, चिरकुट पुरवा? भिखारी पुरवा चला। चला भिखारी पुरवा चला। चलते ही जानता है। और ना, पैसो वाली बतिया कइ लेहा, नहीं तो देइहे उइहे ना। अरे जितना खींच पाया खींच लेहा। अरे हम का खींच ले, जब खींचे दइहे तब खींचा। हाँ, तो हम बाद में समझे, पहले मन के राय तो ले ले, का हुआ है, का ना है। हाँ। तो जा चला, इहूँ कुछ आदमी दिखात हैं। आओ भैया। जय राम भैया प्रधान। जय राम भैया, जय राम, जय राम। और का हाल है भैया? ठीक है भैया, कहाँ निकला है? बस आप सबके कॉलोनी आए बा, उहे देखे आए ही का पोजीशन है। कौन कॉलोनी देहा? कॉलोनिया होत मड़ा हम रही। कहो, कॉलोनी इनके ना आए बा? आए तो है भैया, इनके जौन है, अच्छा, ई भिखारी पुरवा में, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे, इनके नमवा देखा है बा कि नहीं? हाँ, आए है भैया कमलेश के नाम से। कहो यार, का बात करता है? यार, कौन कॉलोनी मिली है? आए के बा कॉलोनी। आए हो क्या, मड़ा हम रही हम कौन कॉलोनी? आए खतवा में पैसा, आए खतवा में पैसा देखा तू पहले। बतावा पैसा आए के एक किस्त भैया। खाता में चेक करा। जा देखा। 1,20,000 आए बा। कौनो खाता में पैसा नहीं आए बा यार। अब ले आ तू। बा यार, सुना, हाइपर ना हुआ, तनी बात हमार सुना, सुना। 1,20,000 आए बा। हाँ। 20,000 प्रधान ले गया। अरे और खींच ले और। अरे अबे देखत तो वहाँ बहिने बमकत अहा, जैसे घोड़ी तरह बतावत अहा। बतियत करा, बाद में समझ लेंगे, बतियत करा। अरे तू प्रधान बना है, तू तो ना बतला पावत अहा। अरे हम अपने भाई पटीदार से ना बात कर सके। का भाई पटीदार, प्रधानी लड़के जीता है कि इनको अरे तो एहसान एक के पंचवर्षीय, अगली पंचवर्षीय सोचे भिखारी पुरवा वोटो नहीं पाए रहे, यो ध्यान दे। अरे ना पाए रहे, जहाँ ना पाए रहा हूँ और काम करा देना अगली बार। तो भैया जानता है, देबे कि न देबे, 20,000 दे दे, 1 लाख निकाल ले। काहे यार, हम 20,000 इनका दे दे, हम 1 लाख में कौन कॉलोनी बने बतावा? सब बन जाए यार भैया, 1 लाख में काहे ना बन जाए, 1 इनका ही बरे हम वोट दे रहे यार कि ए ज्यादा उखड़त हाँ, सुना, ए ज्यादा उखड़त हाँ। इनका सुना, इनका हम देख लेबे कागज पत्तर से, इनका छोड़ा, आगे देखा, हमरे पास समय ना है बा, चला। अरे नहीं। चला भा, चलता ही भा, जाना। जा भाई, महू देखा अब की। चला, ठीक है। अरे देख ले, देख ले। जा भाई प्रधान, देख ले, देख ले यार, एक ही ना देबे तो हम भाग गया। जाना, इहो पुरौना में चल के देख ले, ई तो लागत है बहुत खड़ूस है। खड़ूस है ई। जहाँ लागत है आए न प्रधान, तू कमा न पउबे, अब की लागत है लड़ाऊ धिया बे। ए, पैसा सब ले लेबे, एक एक न छोड़ब, चले गोली। का गोली चलउबे? अब बहिने बोलत बा अकड़ अकड़ के, हमका लागत है मारो खा के जतन बनत रहा, हम कहे चला, चला, निकल, चला। प्रधान मायने निकला है ना, अबे देखा था सब करा है। चला फिर। हम सोचत है लैट्रिनियो के बना लेते हैं साथे, ना बाद में वह कॉलोनिया बने, लैट्रिनिया बने। अरे चार टाली मंगवाए तो ही। चार टाली मंगाए हैं? हाँ। काव? अरे वह 30-35 लैट्रिनिया मंगवाए। अच्छा, हम सोचे का मंगा लीन है यार, तू और जौन है बोलत है। कहो भैया फलाने, आहा, एहों के वहाँ हमका लागत है शिवराम हरे देखात ना आया है हमें। अरे, अरे, ये के है? अरे, अरे, महाराज, प्रणाम। प्रणाम भैया, ये सब कहाँ से डायनासोर बन के आया? इतना तेज तेज चिल्लात रहे, मारे हमार सारी चिरई उड़ाई दे है, बतावा। चिरई पाले हाँ, यहाँ में? चिरई पाले यहाँ तू। अरे। इतना नुकसान करा दे, बतावा। मूड़े घोंसला लगा के टहरा तइम पूरे। अरे, सुना, सुना, हमार बात सुना, तो कहे कि तोरे काम बात बतावा ही। बतावा। फायदे वाली। ये प्रधान है। हाँ। वहाँ है कॉलोनी। तो कॉलोनिया 1,20,000 आया है, बैंक में जाया चेक कइले हा। हाँ। तो काहे ऐसे देखा था पहले का बतावा? अरे यार, तोका तोरे काम बात बताओ थे यार। बतावा, फिर जल्दी बतावा। ये पगला है का यार? बतावा, माँ चिरई आवे वाली यहाँ ना। चिरैया ना जी, सुना, 1,20,000 आया है, बैंक में जाके चेक कइले हा। हाँ, ओमेन से ए प्रधान, बतिये करबे अंशी। अरे कुछ इहो 30 एस का बतलात है रे, कुछ जोर कहा का खुल्ला बोला। 30,000 रुपया लागे, तब कॉलोनी देब। बतलाते ना अब खुल्लम खुल्ला। सुना, तो 1,20,000 आए बा, जौने में से 30,000 प्रधान मांगत हा। तो हम भैया देखा, चार दाम हमसे भरवाए ने। हाँ। हम चार दाम भरे, हमसे चार दाम लेन, एको रुपया ना देहन। कहो प्रधान, ये तो कहत हा यार, चार बार तो है आ चुका। पहली बार प्रधान भाई, पहली बार कॉलोनी है, ये चार पांच दाम बता देता है। प्रधानी बदल देता है, अब इनका हम चिन्हित ना बतावा हम। अरे यार, अब की ये प्रधान बना है, तू कौने प्रधान देत रहे है यार? सुनिए, हमार ये आटे। लागत यार, ये पागल ओगल हाँ का, इनके घरे और तो आ है। तो कहो भैया, ए! कहाँ, कहाँ भैया, हमारे घर में चला जाता है। अरे, तोरे घर आऊ तो वहाँ महतारी बाप बुलावत, तू तो पगलाता। अरे, यार, इनके घर में हाँ भैया, अरे यार, तू तो हाँ यार। आदमी कहाँ लुका रहा है, ई के या हो? अरे छोटवार भाई हैं, चिरई फंसावत रहे, उनके सारी चिरई उड़ गई। अच्छा, तो वह कहत है कॉलोनी आ रही, इनसे कहत है कुछ करत कुछ, हाँ भाई जानता है, तो डंडा उंडा लग दौड़ावत हा प्रधान के। तो उनके 1 करोड़ के चिरई यहाँ सब उड़ाए गया है, जौन है। अच्छा, 1 करोड़ अच्छा। रुपये के नुकसान करे, ऐसा करा कि कॉलोनी दे दे, एको पैसा काटा जिन, हमार प्रधान घनिष्ठ मित्रता। कहो प्रधान। ठीक है, आपन आदमी है, 10,000 ले ले। 10,000। 10,000 चला दे दे, 1,10,000 तू अपन निकलवा ले, जाए भाई। प्रधानी में ऊपर नीचे कर दिए रहन पूरा ये। सोमवार के जानता है, अपन जाया चेक लगाए के। का हो प्रधान? इनसे 10,000 लेता है, हमसे कहा था 20,000 द्या। आती ना जानते? का जाने क्या? प्रधानी में ऊपर नीचे कर दिए रहन पूरा दिन। अब हम तोका वोट ना दे रहे, हम दिन रात एक ना करे रहे। तू तो बहुत घूसखोर आ, तू तो दिखाते ही ना रहे, कहत रहे प्रधान, तोका वोट ना दे रहे, मैं पूरा घर वोट दे रहा। कहो देखे रहे, इनका कहो अपने वोट दे दे। ऐसन करके यार, तो लागत आ, ओकरे कनकटेरवा प्रधान वो साथे रहे। ए? हाँ। हाँ, तबे रोबाइक बतियो करता है कि कॉलोनिया दे बरे। तोका वोट ना दे रहे हम। जा, सीधा जानता है, हमारे घरे की चाही न करत, जा जानता है, 20,000 रुपये देवे जा, जा यार, जा, ना, एको ना दे, हमरा पूरा पैसा चाहिए। चला यार। जा, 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 जा। सुना, अगले पगले दुआरे से चला, पहले आवा, आवा, आवा।